हमरो मन कहत है, हैं? लेकिन करा का जाए भाई, अब ऐसा है, हैं? कुछ जुगाड़ लगावा जाए यार। जुगाड़ लगावा जाए यार, नहीं तो आज सबेरन से नौधे हमें लागत ना है कि निकरी यार। अब ऐसा है, हैं? तू चला जाओ छत्ता। हाँ, ई का कौन काम है का? अरे जाओ देखो केकरे घर के काहे धुआं निकलत है। हैं? बस उन्हीं घरे पहुँच जाओ। हाँ। चाह पक्का बने तो हमें पक्का पता है। हैं? लगायो, लगायो दिमाग। हाँ, तू हियाँ रुको। हम रुका है। अब हम पूछ के देख के आइत है। हाँ। रुको, आइत है। अरे बरसेला सावन में बदरिया बरसेला, अरे बरसेला। ए, ए, हाँ? अरे यार, पंडितवा खिया धुआं उठत है बहुत बम्पर। हैं? हाँ, हाँ यार। तब तो पंडिताइन काकी चाह बनाए हुए। ए, ए, सुनो बताई, लियो छाता और चलो बताई। का करे भैया, वो कथा भागवत करे रहत है ना, उनके चीनी उनी सब रहत है। हाँ। सिलेंडर भरवाई लेत है भैया वो। चलो, चला जाए। हाँ, हाँ, चलो यार। आओ बताई। चलो पंडिताइन काकी से कहा दे चाह पियावे। ओहो, भाई चाह। आहा, का खुशबू है, का खुशबू है। देखा बढ़िया ऐसे बैठ कर नजारा ले और पी बढ़िया से चाह। ए, आओ हो, आओ। काका, का हाल है? ठीक है, ठीक है। दादा, ये दुपट्टा कहाँ से फाट पड़े बाप, अब लागत है चाह हो कि ना पी मिली, का बताई। काका, का हाल चाल है? ठीक है भैया, बढ़िया है जो है। काका, चाह वाह बनवाया हो? हाँ, बनवाए दिन। ए यार, तू कहा था बनवाया हो, हम तबहिन गए छत पा, अब देखन काका खिया उठे धुइहरा, तो हम समझ गए कि काका चाय बनवाए हैं, पक्का है बिल्कुल। मौसम भी बहुत सुहाना है। हाँ, हाँ। यमहन चाय नमकीन अच्छा लागत। हाँ, हाँ। लेकिन काका, हाँ? नमकीन बहुत अच्छा लायो। वाह काका वाह। हाँ? नमकीन बहुत बढ़िया खवाइन यार। हाँ? आत्मा तृप्त होइगा। हाँ? इतना बढ़िया नमकीन तो हम कब्बो के पूरे जिंदगी में खाबे नहीं करा रहा। हाँ? लेकिन काका लायो कहाँ से? अरे गाँव में से तो लायन है, कहूँ लंदन से लायन है, वह घर के पिछवाड़े दुकान है, वहीं से लीन है, और कहाँ से लायन है नमकीन? हैं? आए किशोरी लाल, अच्छा गाँव नमकीन इतना स्वादिष्ट, कौन नवा नमकीन मानव लाए हैं का? हाँ? देखो। ए, तू नहीं जान पायो यार। हाँ? अरे वही तो हुआ जौन रोज खावा जात है भाई। गाँव वाला स्वाद है? और का यार? अरे भाई रोजे खाते थे, स्वाद तो जाएंगे। वही तो बतावा, नहीं समझ पावत हो। गाँव को की कहत तो गंज हो सारी। ऐसा है। हाँ? बैठो भाई, हाँ? बैठो भाई, 2 मिनट में। अरे काका। हाँ? हाँ? लेके तो निकल गए अंदर। अरे यार, पता नहीं का बात भा हो। अरे छोड़ो यार, एक एक चम्मच तो खा ही लेंगा। हाँ यार, चाहवा लेकिन। अब चाह व्यवस्था करे कोई। हाँ? आओ जो। ए काका, ए आधा गिलास चाह पियो तो। ऐसा है, हाँ? क्यों लकड़िए खत्म होइगा ना? भीज गए है कंडा। अच्छा, अच्छा। सुलगत है, बरते नहीं, तो चाहवा कम पका रहा। अच्छा, अच्छा। तो वह जाने कितनी कस के पाक जाए, तब पी। अच्छा, अच्छा, अच्छा। ये नहीं। हाँ? तो यार, हम ही लोगन का बौरा बनावत है, चूतिया, यार, चाह है इनके। हम जानी थे यार। हाँ? ऐसा है। हाँ, काका। हैं? अरे, देखो, बताए दो काकी से। बताए हैं, बताए हैं, हमने पता है कि लगता बहुत है गाँव। ऐसा है, ऐसा है किशोरी और ढलई भैया। हाँ, हाँ। हाँ, वहाँ दो तीन ठो माछी और चार छह ठो मासा पड़ी है। हाँ। जाते लोग का बहावे, हाँ, बोले, हाँ। तू लोग पल्ला ठोके हो, हाँ, हाँ। तो हम कहा, "आई के लगता, हाँ। बहावे का जरूरत है भाई, नहीं पियाई दो, हाँ। इन्हें कुछ हुए तो है नहीं, हाँ। वही लावा आधा आधा करके तू लोगन पियाई दी।" अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। वाह, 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 का सुहाना मौसम है, बढ़िया। लेकिन अब दारू तो हम पीत नहीं है, कोई बात नहीं, चाह तो पी सकित है। चाह पकौड़ी मिल जाए अगर यह मौसम में तो का कही। लेकिन अब बड़का से कहूँ कह दी कि तनी पकौड़ी बना दो बढ़िया, तो ये भैया तला भुना के जगह पर अब हमें जवन जरा भूजा सुनाई दे हैं कि खाए के मूडे खत्म हो जाई। इन नमकीन और चाह तो काटिन सकित है यह मौसम में। अच्छा अंदर से तनी ले आई चाह नमकीन, और ओकरे बाद मजा ले बैठ के ऐसे बारिश देखी हो, चाय चले सुर सुर। ओहो, आ मौसम है, मजा ही आ जाए भाई। अब यही लागे लइका आई तब देखी बारिश के मजा। वाह, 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 वाह। ओहो हो, हाँ? का मौसम है बरसात का ढेला भाई। हाँ यार, वो तो है। सबेरन से नेउझे है, निकले के नाव नाई लेत है। हाँ यार। लेकिन यही बरसात में है यार, मनो नहीं मानत है। सही कहा था। चाहे का अमल फिर लग गया, सबेरे बनावा गया रहा। हाँ। अतरी टाइम फिर पिए की इच्छा कहा था। ए यार, अब तू तो जनता हो, ये तो इच्छा हमरो बहुत है। मुँह के बात तू छोड़ ली हो, लेकिन अब चक्कर का है ना, लकड़ी कंडा यक्कौ नाई झुरान है यार, कि चाह बनाई लीन जावा जाए। अरे तो दिक्कत का है ये तो? हैं? घर में इतना मोट बोटा रखा है, हाँ, हाँ। जब लेके आओ, चीरो बनावो, पिया जाए यार। ए, वही तो बात है यार। अब के चीरे जाए, मेहनत करे के इच्छा नाई कहत है। तेरे इच्छा ही कहत है कि बना बनावा बढ़िया मिल जाए पकौड़ी और चाय खी दिन जावा जाए। ये तो सही कहा था यार। वही कहत है कि कोई आहाई तो नहीं यार। तो का कीन जाए, चला जाए? लेकिन हमरे तो जाता ना नीच, एक कप चाय चाय खातिर बिना पियन के दुआरे से हम लोग जाबे नहीं। जाबे नहीं जाए, चलो आओ, बताई। आओ। जल्दी से पी ली भैया, नहीं तो अब बारिश भी खत्म हो जाई। अब चाह खत्म हो जाई, का बताई, बस आएंगे बिल्कुल। ठीक है। ए, चाचा, ए। ठीक है, आया? ये तो यार न दे, चाह न दे यार भाई, तू मर जाबो बारिश मा। का करबा? हमें पहले ये बताओ कि तू सब का बिजुली अस चम चम आवत जात हो, हैं? ए, बिजुली या तो बिजुली से याद आइगा, याद आइगा। मोमबत्ती माँगे आवा रहा कि मोमबत्ती दे दो, बड़ी जरूरत है चाचा, अब आधा घंटा में होइ जाई अंधियर। और आज बत्ती आवे का आशा बिल्कुल ना करो, पेड़ फाट परा, पेड़ फाट परा रोड। ई बताओ, हैं? कौनो मने मोमबत्ती का कारखाना खोले हैं? हैं? बनाई थे घरे, हैं? दुकान से लाई थे, हमहू खरीद के, तूहू खरीद के लाओ। ए, तू तो नाराज हो गयो, रिसियाई गयो चाचा। खुदरा पैसा नहीं है मेरे पास। खुदरा नहीं है तो उधार ले लो। हैं? पीछे दुकान ही तो इधर पीछे। ना, देखो। वहाँ जाओ, उधार ले आओ। खुदरा पैसा का कौनो हमरे मने तो खुदरा पैसा का भीख मांगी थे कि खुदरा पैसा हमरे ज्यादा रहा था। आया हम काका उनके 100 रुपया पे काट लिए हैं। हाँ, बे काट लिए हैं। जान तो हम भाई नून तेल हरदी मिर्चा लावे जाए, सबेरे जावा जाई। देखो भैया, अब हमरे पास मोमबत्ती उमबत्ती नहीं है। हैं? ठीक है, अपन अपन देखो, हम ना जाए थे, मन होइ काट ले, मन होइ ना काट ले, लियो उधार तो देबे करबो। वो तो बात काल हम सही रहा तो दियो। चाहवा बनवायो। चाहवा बना था ना, पाकत है थोड़े, वो बताए ना कि कंडवा ते में भीज गा है ना। अच्छा, अच्छा। तो सही से बर्तन चलो, तो बैठो, बैठो, वो का कर? हाँ, तब आराम से पी के तो चला हाँ, हाँ, वही कहा। लेकिन इतना निघर घट नीच हरामी बेशरम है ये। बताओ, चाह खरती है, लाग है, बिल्कुल कुकुर यस पिछुआया है, लबर लबर करत है। का कही, जुगाड़ के, ए, बताई, हमरा चाह खराब कर दी, इनका दियब ना, लेकिन आज चाह चाहे जवन हो जाए, इनका दियब तो ना एक बूंद। ए, किशोरी लाल, हैं? कतनो होशियारी ये करें, कतनो होशियारी ये बने, लेकिन हमहू तुहू निघर घट आदमी खतम हो जाए, बिना चाह पिए जावा न जाई। हाँ। हाँ। ऐसा है भैया, हाँ? अब जाए थे हम घर में, हाँ, हाँ। अब चले थे सोए, नींद बहुत लागे, मौसम इतना ठंडा है, रात में काल सोई नहीं पानू, मस रहा बहुत। चाहवा? अब ये दुनिया तो, आए? चाहवा? चाहवा बनत है ना, तब गोहराई है, तब पियबे, और का। अच्छा। गोहराई ले बगले हो भाई, अच्छा, नहीं अच्छा। धुआं देखबे करबो, फिर चला आयो। हाँ, तो जा। कुनमा तो भाई जो है, तो जाए कौन जरूरत हो किशोरी लाल, बैठो हुए 10 मिनट। बैठो, बैठो, हम जाते सोई ली थोड़े सा। हाँ, ठीक है। का हो गई? हाँ? ये हम तो कुकुर थोड़ी ना हुई। हाँ, तभी ये तो सार यार। तू हमें, हाँ। हम तो इनके दुआरे मोहरा रखा है। चलो, हम तो अपने घरे। नहीं, बगले ना हो यार, कहूँ अगले न बगले रहो। ले, चाय पिए ले तो फिर चलो। हाँ, बताइए। आओ। आओ। और पीहे जरूर। आओ। पल्ला कैली बंद, छिटकिनी मारा। अब ये लाओ पी ली चाय। नहीं, ये लत्ता जौन है पीछे ना छोड़ी है दलिद्र, ये बहिरे बैठ के बारिश में चाह तो हमें नहीं। अरे गाँव में भैया, हाँ, हाँ। कुछ ऐसा नीच आदमी हुआ था। हैं? ऐसन हुआ था मनई हाँ, हाँ। कि उनके जो है कब्बो कुछ ना जुहाई। हैं? उनके दुआरे पे चला जाओ, हाँ, हाँ। तो भैया जो है एक गिलास पानी ना पीबो। हैं? लेकिन अगर तोहरे कहूँ कुछ बना, हाँ, हाँ, हाँ। कुछ बना ससुरी छुन्न होइगा कराही। हैं? ये दादा तो क्या जाने कौन दादा दो कुकुर उकुर हुए, कौन नकुना भगवान उनके लगाए दिन भैया। हैं? कि 2 किलोमीटर दूर अगर हुए, हाँ? तो वह सूंघत, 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 सूंघत पहुँच जाए हैं। हाँ? ए भैया, हाँ? ये जान लो, हाँ। कि वो जान लो कि यह मनुष्य जन्म से पहले हर जन्म कुकुरे रहे। अतना बढ़िया नकुना उनके पक्का पोढ़ है, हाँ? उनसे नाई भैया छूट सकत स्वाद। उ महक वो तुरंते लिए हैं, तोहरे घरे आइ डट जाए। हाँ, ठीक है। डट जाए हैं, बिल्कुल खा पिए बाबू भारू कह दे हैं। हाँ? तोहरे मुँह का जाई ना। हाँ। कुछ मनई है हर गाँव में ऐसे भैया, का कही? खुटिया, खुटिया कहा थे? हाँ, हाँ, वो बड़ा लत्ता आदमी। कहा दूसरे कहीं है, हाँ, हाँ। लेकिन सुनावत हम ही तुही का। अरे यार, तो हमहू जानित है। का किन जाए? ऐसा है, हैं? यहाँ से निकलो। हाँ, निकलो निकलो यार। चुप पे अपन इज्जत चाहत हो। चाहबो धयावा, हैं? हाँ। चाहबो धयावा। चलो हो झल्ला भाई, हैं? चलो, चला जाए घर। सुनो भैया, सुनो हाँ? किशोरी भैया, तुम्हें कही था। हाँ? और नकुना कुकुर का है, हाँ। और निगाह बिल्कुल चील गिद्ध बाज है। हाँ। भैया अगर धुआं उठ जाए तो उन्हें दिखाई जाई, हाँ। चाहे पानी बरसे, चाहे बिल्कुल तूफाने आवे। ए चाचा। लेकिन तोहरे अगर हम धुआं उठा, उन्हें भी पता चल गया कि कुछ बने लागे। ए, चाचा। बड़ा नकिस्ट आदमी गाँव पकड़ रहा है। चाचा, हमरे झाझा लग गया है हो। चाहवा पी लो तब जाओ। हाँ, हाँ। बनत है, बनत है। अरे ऐसे तैसे बताओ, जस चाह धरन तस आई के कहत है धुआं देख के। यह पानी में यहाँ बाप कोई मूड़ी नहीं निकारत है। अब ये छतपा चढ़ा धुआं अंदाजत है। वाह रे लत्ता, वाह रे लत्ता। खतम होइगा तुझसे दुनिया, अब का कही। अब गए सारे, अब ना आई है 1 घंटा। तोहले कौनो में पी के छुट्टी करी, मूडे खराब करी, का बताई। बताओ यार ढलई। हाँ? चाहो पिए के नाई मिला यार, और इतना बात सुनाई दे कि का बताई यार, नकुना बूड़ी का हमार। अरे यार, दो फाका नमकीन नाई खाए, वैसे ज्यादा वो सुनाई दे, अब का किन जाए? या काम करो। हाँ? देखो, बात तो सुन ली हो। हाँ। तो चाह काहे छोड़ दो? बात तो सही कहा यार, काहे छोड़ दीन जाए? वही चीज है ना, जैसे सुनाई रहा तुरंत सुन ली हो। अब सुनावा, हम तू जाइयो, सुनी है वही। ऐसा है? हाँ? चलो फिर से। चलो बताइए। उनके दुआरे बैठो। हाँ। अगर चाह पियाइन तो कौनो बात नहीं है। वही चीज है। और ना पियावे, हाँ। तो उनसे ज्यादा सुनाई का आवाज आई। चलो। चलो बताइए। चलो। आओ। चलो। ला दादा, कौनो में पी, जल्दी जल्दी, नहीं तो कहूँ आए लगता तो बड़ी दिक्कत है। वाह, वाह, का मौसम है, बढ़िया बारिश। ए! और काका, का हाल है? चाचा? ठीक है, ठीक है, फिर वही कच्चा चाह दे दी। ना, हाँ? स्वादे नहीं है मन। हाँ? महके नहीं आवत है, का धराई तब आई, रुको। ए, रुको, धराई। साला बड़ा नीच है यार। अच्छा, आवे जो। हाँ? आवे जो, आज इन्हें बिना सुनाए माना ना जाई। हाँ, सुनाइन बहुत है। आवे जो। आवे था, आवे था। मैदानवा बहुत जल्दी निपट जायो। का करी ना, पानी चौतरफा चौबंद भरा है, लोटा ले जाए, जब ना गाँव के बगुरी तरे ले निपट के चला आवता है, के ना आ जाए। बहिराए मारे थे। बड़ी बड़ी गंधरपन है। का जाई? अबे बहि के सब रास्ता पा होई, वही वही। का जाओ भाई, का साँप नोचाइ ली बरखा मा। नहीं, अब वहाँ ना जाबा, आज वहाँ तो ना जाब, हाँ। का कहे, सब गंधवाया है, मारे, छी, छी, छी। छोड़ा उ बात, अब गाँव मा बड़ी खराबी होइ गई। हाँ, हाँ। बड़े लत्ता बसइ लागे गाँव मा ना। बहुत बड़े बड़े लत्ता भैया। बहुत बड़े बड़े लत्ता। कौन मेर हो? अब जैसा ही है कि चार जने बैठा है और चाय मोहारे लेके, जब मान ली चाय घर मा बन गया, बहरे लेके चला आए, तो चार जन का न तक है, अकेले चाह पी ले है। उन्हें कोनो दूसरे से मतलबे नहीं है। और बढ़िया धन्ना सेठ राजा महाराजा। उनसे बड़ा मनई खतम है, हाँ। बताई है अपने आप। अपने आप का बताई है कि उनसे बड़ा मनई खतम है। हाँ। दूसरा चीज यहू है। हाँ। घरे खाई है भैंसा लोटन चाउर। हाँ। और बहरे चिल्लाई है बासमती खाई था। हाँ, बताओ ये हाल। और कोई आ जाए मोहारे पा तो हमारे तो कुकुरे के सीट ना खवावत होई है। ये बोल ना गिरे, वो तो चाट खाई ले है। चाट खाई ले है। हाँ। कौरा आज तक जीवन में ना दिहिन होई, और तो छोड़ दे। भैया, हमरे निगाह में उनसे नीच निगर घट खतम है भाई। अरे बहुत जने हैं अपने गाँव में, हमें यार लगता हूँ नीच। और बताइए, सबसे बड़ा हमें दाता धर्मी है। दाता धर्मी? हाँ। अरे यार, देखे ना कि भगाई देने भिखारी का भाई मोहल्ला कहीं ना हन बाद में आयो। भिखारी भगाई देने की वके छोड़ सीधा धैर्य नहीं घर में यार। हाँ? ए, तेरे के बढ़िया नीच यार। हरामी है सारे लगता, देखो हम ही का ये सुनावत है। समझ गए, समझ गए। जान गए ना, वो जो झाड़ा रहा ना, वही बदला गया था सारे पटीदार तो हुए। का बताई, इनका कौन ना जवाब दे हम। ई नाय चाचा, हैं? उनहू से बड़ा नीच अपने गाँव में नहीं पड़ा है। हैं? गलती से मान लियो, चाय लेके निकरत हुए और मोहारे से देख ले कि दुई मनई दरवाजे बैठा है, तो पहले ले जाए हैं चाय अंदर धरे हैं, तब आग लगे बैठे हैं। काहे? मनई है भाई, दुनिया में का कहा जाए? वही कहा। एक से एक मनई है। हाँ। हम कही थे, आए थे। हाँ? नहीं, बैठा बतवा ले जाते हैं। हाँ? आए थे, 2 मिनट रुको, आए थे। नहीं, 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 सुनाए, कुछ कहीं नहीं भेजो। तब का करा जाए यार, जनते बड़ा बेइज्जती कर देता अपन, अब का करा जाए? इनसे बड़ा हमहू लोग हरामी हैं। चलो घरे चलो, और का? हैं? आओ चलो। चाहवा न पीबो बहिन, भाई का आवा है, पीस नहीं है चा। ना निकली यार, हैं? अब वो ना निकली, चलो बताइए, दूसरे मुहारा झाँका जाए। हैं? आओ चलिए। ना, दूसरे मुहारा ना झाँका जाए। हाँ। ये बाजी आउट रही ले भाई। अब बहिन जाओ ना, वही बाउंड्री लगे रहो। हाँ। जाओ ना बहिन, वैसे चलो। अच्छा, बाबा बैठो। गए, गए, देखी तो कहूँ ऐसे है तो नहीं खड़ा। गए, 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 अब लेके आई पी। आधा घंटा तो ना, ये टोली के मार 5 मिनट में आप खत्म हो जाए चाहो। गवा, अंदर गवा चाय लावे, लेकिन यार किशोरी लाल, हाँ? अगर इतना नीच गाँव में आदमी कोई है ना, निर्लज्ज बेशरम, बताओ, या कप चाय खातिर झाँक। पिया दे है, का कही जो। हाँ? तेरे की होइगा सत्यानाश, बर्बाद होइगा रे दादा। इन्हीं चक्कर में सारन के 20 राउंड मारेन, चाह सरायुगा हो, देखो या माछी परी ही, मासा पर आहे, के जाने कौन कौन किरवा परी है। अरे बाप रे, सब बर्बाद होइगा, चाह का बताई। इन्हीं चक्कर में भा है, नहीं लत्तन के चक्कर में भा है। इन्हें छोड़ब, छोड़ब ना। आओ हो, देखा जाए। बिना चाह पिए जाए के नहीं। हाँ, हाँ, हाँ। ओ, तोरे के? ये ढलई? हाँ? तो पल्ला बंद है यार। अरे, अब का कीन जाए हो? हमें तो लागत है हाँ। कि पल्ला बंद करे तो लेकिन घर में खात पियत है, मजा करत है। अंदर, अंदर खाए, हम तो रह जाइए, काम करूँ ना। हाँ? ठोको पल्ला, ठोको बताई, ठोको पल्ला। काका! ओ काका! ओ काका! ए, खोलो हो पल्ला काका, ए काका! ए काका! अरे, रुक जाओ भैया, आई था, रुक जाओ। हाँ, खोलो। आई गए, आई गए। रुको, बताए थे, बहुत सही आई गए, नहीं खेलत रहन। आज सारा बदला लेकर रहब यह चाह कर। छोड़ब ना इनके, रुकें, रुकें। रुके, रुका रहे ये। बस। काका, ए, खोलो। काका। अरे, आई गेन हो तू लोग का बिल्कुल जाए पछे घोड़ा पे चढ़ा। ए, बड़ा देर का तब, जब कहा कि चाहवा बनाओ ठीक, आखिर तहार तब वही थोड़े देर लग गया। अच्छा, अच्छा। हमका छनाई ले आई गयो तब। अच्छा, अच्छा। जात रहन सोवे ना। अच्छा। बस कहेन कि चाह होइगा तैयार। हाँ, हाँ। और वो जाइन पाइन ना कहूँ कि ढेलई किशोरी आए रहा। अच्छा। अरे भैया, बस हमने कहेन ऐसा लड़किन का चाह पियाओ। अरे। चाह पियाओ तुरंत। नमकीनो का, का, हाँ। बस कहेन, लइके आओ फट से, तब यार देखो, लइके तू ही खरती वही लावे चला के नटिया अच्छा। आई है। ए। और वही जाते रहे तो पहुंची। ए, हम लोग ना उतन, असल में का रहा कि ऐसा निकलन, तो देखन कोई है नहीं, पल्ला बंद है, तो देखा का कुर्सी, चौकी, सोफा सब पड़ा है, साइकिल एक ठो रखो, बरखा के महीना हो, तब क्या घटी वैसे ऐसा ही पकड़ है, हाँ। तो ये अब सामान नहीं उठाए ले जाए। तो हम का, हाँ, तो अरे पापा नहीं, बताए दे। बड़ा शुभ चिंतक हमार के तो हम का बताए दे? के है, पटीदार हो भाई, वही तब तू ना चिंता हमारी हो। तब एक चिंता के करे? हाँ, हाँ, उठाओ। ये लो, ये लो। हाँ, हाँ। ए, चाह पकड़ो। ए, देखो किशोरी लाल, हम कहेन ना कि हमसे तुमसे बड़ा निगर घट ये दुनिया में कोई नहीं है। अच्छा, पियो। चाय पी के तब दम लिहन। चाय पियो, चाय पियो। हाँ, चलो। बहुत सही, हमसे बड़ा होशियार बनत रहे। सोचिन ना कि काका का चाय ना पिए देबो कि तो हम